ले पी ले, पानी लाई, ठंडा ठंडा जाती है। एका पी लेबू, फिर और कोर खाबू। एका पिए क्या ही? अब नवा गौछा लाई तो गोड़ धरी, तो पीबू तू। इनका भी नहीं बतावा, काव काव करे। अबे कोयर चलाई तो खइहैं पानी। राम राम। राम राम। अरे भैया पंकज, का हाल है हो? एकदम बढ़िया है काका। हाँ भैया। का दुहत है का? अरे यार पंकज, तोका देखा तारे एकदम पानी पियावत है भैया। का काका, पानी गिलासी काका, बल्टी ना रही का? अरे यार, तू बल्टी पिए थे? काका, हम सब गिलासी लोटा में पी काका, बल्टी तो है ना। यार, दुनिया गिलासी में पियत है, काहे नहीं? इनका तो भैंसी है, इनका धौदवे भर दे, प्रधान कहे रहे ना, बल्टी में पिया जा। ऐसा है, बेजर के जिन बोला, जीव वैसे जाता है। पानी पियावत है, ही बरे ना पियत यहाँ काका। यार, तोका कोनो काम न हो, तू अपना चला जा, भाई, अपने रास्ता, हम अपन जौन काम करते हैं, उनका काम करेंगे। चला, प्रधान कहें ताजा ताजा आरो पानी निकला, वो भरा जा हौदा में। प्रधान कहे हैं? हाँ। कि का भाई यारो? आरो बोलन पनिया चला दे, भैंसिया नहा धो ले, पानी पी ले। चला जाई देखी प्रधान के भैंसिया। उनके इनका नदी गाड़ू कहा, कौनो तरह हाथ गोड़ जोड़ के हम प्रधान खिए नौकरी लगवाए। आ ए नदी गाड़ू नहीं के जाए के भैंसी के पानी पियावे बाल्टी से, आ पियावत हाँ गिलासी से। ऐसी नदी गाड़े से हमार जीव भी आई बा। कहाँ गवा सार, अबे तक आए नहीं पानी, जो कब पिया भेजे रहे कि नदी सुखवावे लाए पानी, आए नहीं। का बा प्रधान जी, काहे बोलवाया है? अरे तू पानी पियावत रहे भैंसी के, नदी सुखवावत रहे? ए प्रधान, ऐसा है, हम गाही उबियाए, जौन भैंस लाए है ना, उ कहत ही ना, नवा अंगौछा ले गोड़ धरवावत, और सुनत ना है, पानी पियावत ही गिलासे में लेहे। अच्छा, सब बात छोड़ा, सब बात छोड़ा। आप तो प्रधान है, सुना पहले आप। केहू आए, हाँ। तो उसे बहुत बढ़ चढ़ के बताया। का बतावे क्या है? ठीक है? अरे, केहू आए, प्रधान ही, हाँ। गाँव प्रधान ही, हाँ, हाँ। ओकरे बाद केहू आए, तो तई बढ़ चढ़ के बताया। अच्छा, ठीक है? मतलब तोहार बखान करे के है ना? हाँ। अरे प्रधान, एहमे ना हम, हाँ। एहमे तोका सही बताई। एहमे बहुत आदमी। और सुना, हाँ। उहो कहे काव काव बताई देत हा, उहो ओकरे मुँह में इतना पानी है, पाए सार कुछ। तू टेंशन नहीं ले। ठीक है, हम चलते हैं अंदर बैठे, जे यहीं बस गोहराया नाव लेके। ना हाजिर होई, ये बताया। जान ले, हाँ, ओघड़ बरम हाजिर होई। चलता ही प्रधान। बैठो, बैठो। पानी वानी बरसत ना, धान सुखा जाता, कैसे होए प्रधान? टेंशन जिन ला, पूरी कोशिश कर दी अब कि अपन गाँव पूरा सूखा पड़ गया। हाँ, हम पूरा कोशिश करते हैं, जनता सब कुछ मिले। ठीक है, और वैसे पानी वानी सब मिले। अरे सोनू। हाँ प्रधान जी। हाँ, हाँ। पानी वानी पी ले हमका कुछ। अरे प्रधान, कौन पानी लाई? आरओ वाला लाई, नलका वाला लाई, फ्रिज वाला लाई, कौन पानी लाई? पनिया गिलास में लेके आया। प्रधान जी, कौने गिलास में लाऊ? स्टील वाले, प्लास्टिक वाले, फाइबर वाले, कौने गिलास में लाऊ? अरे कौनो भी गिलास में लेके आवा। ठीक है प्रधान जी, लेके आवत है। अच्छा जा बिस्कुट लेके आवा। अरे प्रधान जी, कौन बिस्कुट लाऊ? पार्ले लाऊ, 20 लाऊ, क्रीम लाऊ, कौन वाला बिस्कुट वाला? ठीक है प्रधान जी, हम लेके आवत है। अरे सोनू। का बा प्रधान जी? अरे सबेरे सबेरे आ नाश्ता से पकौड़ी उकौड़ी लेके आवा। अरे प्रधान जी, गोभी पकौड़ी लाई, पनीर पकौड़ी लाई, पालक पकौड़ी लाई, कौन पकौड़ी लाई? का यार प्रधान जी, का हाल चाल है? बड़ा उदास कैसे बैठा है यार? उदास है। कहाँ है बाबू तोरे? बाबू नहीं है, कहीं जा रहे हैं। अरे, तबीयत खराब है का? हाँ, तबीयत। सुने यार, बड़ा बीमार उमार रहे ना। हाँ, हाँ, थोड़ा मौसम के हिसाब से, हाँ, हाँ। थोड़ा मौसम बदलाव है ना, तो तो चुनाव नजदीक है, तो प्रचार क्या करत है? ये प्रचार एकदम खुल्लम खुल्ला है। अच्छा बाबू बुलाओ अपने, थोड़ा मिल ली, फिर जाई ही अब। और क्या हो? मुंशी जी, आवा देखा, देवारी गाय है। का बा प्रधान जी? अरे देवारी गाय है। वो पनिया निकाले। अच्छा बाबू बुलावा। बाबू बुलाई? हाँ। अरे कौन बाबू बुलाई? देसी बाबू का, फार्मी बाबू का, बंगाली बाबू का, नेपाली बाबू, कौन बाबू बुलाई? अरे यार, हम हैं। अरे यार, तू ऐसे मजाक कर रहा, भरी महफिल में ऐसे मजाक कर रहा। देखा प्रधान, एमे हमार कौनो गलती ना है ना। तू कहे रहा ना कि जौन चीज हो बढ़ के हमसे बताया। अरे तो हम खाए पिए वाले बात किसी बोला, बता रहे थे। इनका तो थोड़ी ना बता रहे कि सब बात बोला। खाए पिए वाले बताए रहा। हाँ। देखा ये प्रधान, सब बात करके बोले ना, तू बोला। हम प्रधान समझ नहीं पाए। देखा भाई, हमरे जौन बढ़ चढ़ के चार पाँच नाव है, बिना दे। तब भैया सही कहे। हाँ, सही है, जो बताए वो सही है। लेकिन जान दे अरे भाई, तो इतना गलती हो। दिमाग लगा रहे थे। चला, कौनो बात ना, ना प्रधान जी, हम जाते ही बुला जाओ, हैं? ठीक प्रधान जी। ए बाबू, आ तो रहे यार। अरे यार, भाई।